अबही केतना बचा है? 18 बिगहा निपट गए हैं, 4 बिगहा बचा है बस। अरे, मैं दारू की बात कर रहा हूँ यार, ना कि बिगहा की। भगवान कसम कहता हूँ बनवारी भैया, दारू बहुत खराब चीज है। यही लिए तो यका पी के खतम किहा जात है। हम तो कहित है दारू नाई पिए के चाही, बहुतै नुकसान करत है। हिया लाओ, हम्मै दियो। बनवारी भैया, पिछले महीना हम 12,000 रुपया कै दारू पियन रहा। हम्मै ठेका वाले साइकिल इनाम दिहिन रहा। अउ फूल माला पहिनाइ के, रिपोर्टर बोलाइ के, पेपर मा निकरवाइन रहा। रिपोर्टर हमसे पूछिन, "आपने ये कैसे किया?" तो हम कहन, "जब हम लड़खड़ाते हैं तो देश की अर्थव्यवस्था सही होती है।" लथेरू काका, कल्हिया हमरे अमल लाग गए रात मा 10 बजे, हम चला गयन ठेका पर। अब ठेका रहै बंद। अब ठेका रात मा 10 बजे तो बंदै रही, ओकर टाइम है सबेरे 10 बजे से रात 9 बजे तक। बड़ा एक्सपीरियंस है तुहका। अरे भैया, यही के चक्कर में 18 बीघा खेत बिकाई गए हमार, तो एक्सपीरियंस नाई रही। अब हम लल्लू राम के लगे फोन किहन, हम कहन, "हाँ सेठ, चला आओ ठेका पा।" बड़े जुअर झल्लान, कहिस, "दिमाग खराब है, 10 बजत है, चला जाओ, सबेरे आयो।" अब हम का करी, हम तो कहन अब काम बिगड़ जाई। अब हम लगायन आपन खुराफाती दिमाग, हम कहन, "सेठ, अरे यार, काव बताई, तुहसे गलती होई गवा।" कहे लागे, "आय, का भवा?" हम कहन, "अरे सेठ, हम्मै यही ठेकवा मा बंद कई गए हो तू।" कहे लागे, "अरे यार, इतना भारी मिस्टेक, रुक जा, हम आइत है।" अब आए भैया, राती मा हड़बड़ हड़बड़, बज गए रहा 10:30, अउ हम खड़ा रही बहरे साइकिल लइके। बड़े जोर झल्लाने, कहे लागे, "तै हम्मै चूतिया बनाई दिहे, तोर दिमाग खराब है का? तै हमार परमानेंट ग्राहक ना होते तो हम तोका मारित लोटाए लोटाए।" कहे लागे, "जा घरे, तै सोव, हमहू का सोवे दे।" हम कहन, "सेठ, आइन गए हो तो दुइ ठू बंटी अउ बबली दइ दियो 70 वाली।" गुस्साने तो बड़ी जोर, लेकिन अब का करें? कहे लागे, "अब आइन गयन है तो दइन दी।" इतना दिमाग अगर तू समय रहते लगाए होतेउ, तो यूपीएससी क्रैक कइ देतेउ। यकीन नाहीं मनबउ, स्कूले मा हम टॉप आवत रहन हमेशा। दारू पिए मा? अरे नाही यार, पढ़ाई में हो। हो, मैंने तुझे चाहा, तूने चाहा किसी और को। भगवान करे तू जिसको चाहे, वो चाहे किसी और को। मैंने तुझे चाहा, तूने चाहा किसी और को। लागत है तोहरो दिल टूटा है जवानी में। दिल कै बात करत हौ, नसिया नसिया, हड्डिया हड्डिया टूटा है हमार। बहुत मार खाए हन प्यार अउ मोहब्बत में। केहू धोखा दइ दिहे रहा का? जनवो से ज्यादा मानत रहन वोका हम, लेकिन का करी, हमरे भरोसा का इतना टुकड़ा भवा कि तुहसे काउ बताई। ऊ कैसे? ऊ कहिस कि हम्मै देखत हौ तू तो तुहैं काउ लागत है? तो हम कहन, हम इहै सोचित है कि अगर तू हमार मम्मी होतिउ तो हमहू तोहरे ही इतना खूबसूरत होतेन। इहै शुक्र मनाओ कि हम जूता नाई पहिरे हन। अब ओकरे लाग गए गुस्सा, कहे लाग, हम तुहसे ब्रेकअप करित है। जवन जवन गिफ्ट तू हम्मै दिहो है, तू हमसे लइ लियो, हम जवन तुहैं दिहन है, तू हम्मै दइ दियो। हम कहन, ठीक है, कौनो बात नाई है, पहिले रिचार्ज से शुरू करो। कहे लागी, बाबू, गलती से निकर गए मुँह से हमरे, हम प्यारो तुही से करित है और सदियो तुही से करबै, बस खाली घरे हम पूछ ली अपने। हम कहन, किए किए है घरे तोहरे? तो कहे लागे, एक हमरे पति और चार ठू लड़के। भगवान कसम बता रहा हूँ बनवारी भैया, हमारे भरोसे के इतने टुकड़े हुए कि हम गिनती करें तो उम्र बीत जाएगी। बड़ी विडंबना है हो भैया। ऊपर से देखो तो कितना हसीन है, अंदर से देखो तो गड़बड़ मशीन है। उहे वाली हाल है। केहू का देख के अंदाजा नाई लगावा जा सकत है कि ये कितना खतरनाक है। जैसे हमही का देख लियो। बनवारी भैया, अब चलित है, नाई परसों यस हाल आजो होई हमार। का भई रहा परसों? परसों हम पी के गयन घरे, दरवाजा खटखटायन दरवाजा, दुलहिन हमरे खोलबई न कीही। पी के गए रहो, गुस्सान रहिन होई। नाही यार, पिए के रहा एक शीशी, पी लिहन दुई। जाए के रहा अपने घरे, पहुँच गयन छेदी के। दरवाजा खटखटावे के रहा आपन, खटखटाई दिहन छेदी के। अब छेदी काका सुअवत है खेते मा, अंदर के हुए तब तो न दरवाजा खोले। एकर मतलब घरे भुलाए गयो रहा का? हाँ यार, दर्द अउ गम भुलावे खरती पियत रहन, घरे भुलाई गयन। कहाँ चल दिहो यार, बैठो, एक एक पैक और मारा जाए। तोहरे बतिया से याद आवा, चली हमहू घरे मोटकी से माफी मांग ली यार। कौने बाती पे? कल्हिया हमरे होई गए थोरेक ढेर, हम पहुँचेन घरे तो लागेन चिल्लाए। हम कहेन कि एकर भैंस तुरान ही, आई के हमरे घरा में बैठी ही। अब अबहीं किहे बतावे लागेउ तो हमहू का याद आवा कि उ भैंस नाई मोटकी रही। चली, सुबह का भूला अगर शाम का घर वापस आए जाए तो वका भूला नाई कहते। कल्हिए किहन है गलती, आजे माफी मांग ली तो माफ कई दी मोटकी। अरे देख के, संभार के बनवारी भैया। हे झिनकू की अम्मा, हमको माफ कर दो। हमारे जैसा निकृष्ट पापी आदमी यह धरती पे नहीं है। मैंने जो कल तुम्हारा दिल दुखाया था, उसके लिए मैं दिल की गहराइयों से माफी मांगता हूँ। मैं तुमसे जितना प्यार करता हूँ, लफ्जों में नहीं बता सकता। हमारी भावनाओं को समझो, बाड़ी में क्या रखा है। हम तो बर्बाद हुई गयन। देखा थी ललका झिनकू के बप्पा का, ये भैंसिया से इतना प्यार करत है, बताओ। ये किसकी भैंस तुरा गई है भैया? हट, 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 हट। अरे झिनकू के बप्पा, तुहे काव होई गए है? अरे ये कैसी भैंस है, ये तो बोलती भी है। ये बोलती भी नहीं, ये बोलती बंद भी कर देती है। ललका नेबुआ लावो, एन्हे पहिले पियाई, एनके दारू उतरे तब हम एन्हे बताई। नेबुआ बड़ा महंग है जीजी, हसाइत 10 रुपया नेबुआ है। तू रहि जाबू मक्खी चूस, रुक जा हम डंडा ले आई। अरे बड़े जने, का करे इतना ढेर पी लियत हो? काव कहे, मजबूरी रहा। दारू पिए के कवन मजबूरी? पिया तो चाहत नाई रहन हमहू इतना, लेकिन का करी, अब साले शीशी में देते नहीं है और पाउच हमने खोल दिया था। अब उसको रखूं कैसे? जेब में रखूं तो अड़ाई जाएगा। जिज्जी गई ही, अब तू अड़ाई जाबो, नहीं खसक लियो यहाँ से। जो डर गया वो मर गया।